अवध पंच में मधुकर उपाध्याय के राम राम भैया। पिछले इतवार का हम बताए रहन कि अवध पंच एक नवा एपिसोड लेके हर हफ्ता आई, खबर के लेके ओका बताई कि दुनिया जहान में काव होत बाय, कैसे होत बाय, ओका काव समझो। अब ई समझो कि यह समय अगला इतवार अबहीं आवे में हफ्ता भर है, और हम सोचित है कि जौन इतवार अब परी ओकरे बाद, ई सम 22, 21 तारीख का, 21 अगस्त का है पूर्णिमा। और लाग जाई पूर्णिमा, हमरे ये सब किहाँ उदया तिथि से मानत है, तो उदया तिथि ना होए, संझा उंझा के लागी कबो, ये हमारे 22 का मनई मनाई पूर्णिमा, लेकिन लाग 21 के जाई। और यह समय तो समझो कि अयोध्या और पूरा अवध का इलाका बम बम है। सावन के मेला शुरू होइ गए। सावन के मेला तितिया से, शुक्ल पक्ष के तितिया से शुरू होत है और चला करत है जब तक वो मणि पर्वत है एक ठो, वहीं से शुरुआत होत है सावन मेला के। तो झूला परत है और हाट बाजार लागत है, कुल चीज होत है। और जे पूजा पाठ वाले हैं ते पूजा पाठ करत हैं, जे आपन कल्पवास करे आवत हैं वनहू आवत हैं। और एके परिक्रमा से मतलब कोनो है नाय। परिक्रमा तो 2 महीना बाद होत है, कातिक के महीना में होत है। अबहीं सावने चलत बा, तो भादव आई, ओकरे बाद कातिक आई। 2 महीना बाद कातिक आई, परिक्रमा होई, तब तक तो बहुत कुछ होए चुका होई। और हम ई सोचित है कि यह जौन अब की सावन के पूर्णिमा परे, वही दिन से एके हम शुरुआत कैली। और हम एका खबर लइके, खबर के कैसे आड़ा टेढ़ा, कैसे मनई केतना काव काव करत है खबर बतावे में, ई समझे में बहुत मुश्किल होत है। मनई जैसे सरकारी काम होत है, तो वह जौन हिंदी लिख दियत है कागजा पे, केहू जने के ओकर डिक्शनरी लइके पढ़े के परत है, ताकि पूछे के परत केहू से कि भैया हिंदी में लिखा, हम पढ़ लेइत है, लेकिन एकर मतलब का हो भाई, मतलबवा नाहीं समझ में आवत। अब उहे मतलबवा समझावे के कोशिश है। अवध पंच यह करी कि जौन खबर है, उ तो बताइबे करी, और साथे ई बताई कि अवधी में कि काव समझो, असिल में कौन बात है, काव भय और काव होई। काहे कि एक्को खबर यस नाय होत, जोने के हमरे आप पे असर ना हुए, सब पे असर होत। और वो असर रुक सकत है, ई तो नाय हो सकत अब सरकार फैसला कोनो कई दे या कोनो काम होई जाए तो वो तो होई न गए, लेकिन अब वो होई गए तो ओके असर काव परी हमरे आप के ऊपर, ई देखे के। और यह अवध पंच के कोशिश रही कि खबर बतावे, खबर के मतलब बतावे और यहो बतावे कि वह खबर के असर काव होई, कहाँ कहाँ उ छुई के चला जाई तुहें, काव करी और कैसे ओकरे से बचाव के कोनो अगर उपाय होए तो ऊ, या कोनो एहतियात, कोनो इंतजाम करे के होए तो ऊ, जौन करे के होए मनई कई ले पहिले से, लेकिन कई तो तब लेई जब ओका पता चली कि कुछ होए वाला है। और पता कैसे चली? अखबारो पढ़ो तो आजकल तो सब आएँ बाएँ लिखा करत है, जौन जेकर मन होत है तो लिखत है। टेलीविजन चैनल देख ल्यो तो एक्के कोनो खबर उनके हियाँ होत है कि एक लाइन कहूँ मिली गए, तान देउ ओका, आधा घंटा के खबर बनाए दीन। अब उ आधा घंटा नाय बनावे के, ई बतावे के कि असिल बात काव है। हमार जौन ध्यान रही, अवध पंच के जौन ध्यान रही, उ यही बात पे रही कि असल मुद्दा पाओ, जौन बात है उ बताओ। और हम वह कोशिश में लाग ही, वह करब। आप देखबो तो आपको समझ में आ जाई कि काहे हम ई कहत हई, लेकिन ई बतिया बहुत जरूरी है। अब जैसे सावन के जौन मेलवा है, ओमा बहुत जने आवत है, ओमा नुमाइश उमाइश कुल लागत है, ओमा चिड़ियाघर वाले आई के आपन लगाए लेत हैं। पहलवा तो वह आवत रहे सर्कस वाले और यह वह दुनिया भर, लेकिन अब ना आवते। तो लेकिन चिड़ियाघर वाले तो बहुत समय तक आवत रहे। और काव कहें कि आओ, आओ, एक ठो जोकर बनाए खड़ा किए रहे और कहें, "आओ, आओ, देखो छोटे बड़े पिंजरे में छोटा बड़ा जानवर।" बाहरे से आवें तो हिंदी बोलें। अब मनई टिकट लेके जाए अंदर, और जे टिकस लेके अंदर पहुँचे, अंदर से निकरे तो एक तो गर्मी के मारे पसीना पसीना, गर्मी के मौसम रहत है, बरसात होत नाहीं तो उमस रहत है इतना कि मनई पसीना में बूड़ जात है एकदम। जब बहरे निकरें तो लागे कि 100-100 आँख रोवत हैं, काहे कि ओमा कोनो पिंजड़ा में वो एक ठू गदहा खड़ा किए रहत हैं, कोनो में एक ठू चूहा रखे रहत हैं। कहें जब केहू शिकायत किहिस उनसे कि काहे तू झूठ बोलत हो, तू चिड़ियाघर चिड़ियाघर करत हो, ये गदहा और चूहा देखे ताईं हम आए रहेन, तो कहें हम काहे झूठ बोलेन? हम तो ये कहें छोटे बड़े पिंजड़े में छोटा बड़ा जानवर, अब तू न समझो तो हम का करी? यह खबर के हाल है। तू समझ लियो तो समझो, नाहीं तो वह छोटे बड़े पिंजड़े में छोटा बड़ा जानवर कह के तुम्हें कुछू बेच लेहैं, कुछू दिखाई देहैं, कुछू सुनाई देहैं, कुछू लिख देहैं, काव करबो लइके ओका? तो हम सब मिलि के कोशिश करब, अवध पंच पूरी कोशिश करी कि जौन बात है, उ बात सही सही सबके तक पहुँच जाए, खबर पहुँच जाए। अब उ खबर के इस्तेमाल का होई, ओके असर कहाँ होई, ई देखा जाई। लेकिन अगर ओसे कोनो फायदा केहू क होइ जात है, 100 में एक्को मनई का, 1000 में एक मनई का कोनो फायदा होइ गए, तो समझो कि काम बनि गए, तरि गए अवध पंच। उतने तो बैतरनी पार। अब यह एक कोशिश है, तो इतवार तक इंतजार कइ ल्यो। सावने महीना में, यही महीनवे में कइ दीन जाई। अगला हफ्ता आवे देव, अगला इतवार भेंट होई और तब अवध पंच के पैकरमा देखियो। बाकी पैकरमा तो जौन होई, उ तो 2 महीना बाद होई, तो जब होई तो देखा जाई। लेकिन खबर के पैकरमा 21 तारीख से, 21 अगस्त का बिल्कुल सबेरे 9 बजे आप देखबो, आपके लगे पहुँच जाई, सुन ल्यो, बताओ कि कैस लाग। तो पैकरमा के इंतजार करो भैया, और जब शुरू होई, देख्यो, जौन मन होई तौन लिख्यो awadhpanch@gmail.com पे, और हम सब अगले हफ्ता मिलब और फिर मिलते रहब। तो अगली बार जब तक भेंट होए, तब तक खातिर राम राम भैया।